ए कलुआ, कलुआ रे। का बा बड़के बप्पा? आज तोहार बड़की अम्मा का बनावत है रे, जौन इतनी देर लागत है? आज बड़की अम्मा मूस बनावत है बड़के बप्पा। मूस नहीं, मोमोज बनाई है रे, दहिजरा के पुतवा। जाती है फिर बेटवा, तैयार हो गए हुए तो लाओ तो। ठीक है बड़के बप्पा। अरे कलुआ, तुहू खा रे। अरे बड़के बप्पा, बहुत बढ़िया बना है यार। तुम्हें सरऊ नहीं के कुलिये बड़ा लागत है, फिरे के पाऊ तो डामर पी जाओ, ई तो मोमोज हुए। बड़के बप्पा, जरा तेज बोलो यार, का फुसुर फुसुर करत हो? अरे बनवारी भैया, आयो हो? ये देखो कलुआ, दलिद्दरवा आइ गवा। अरे बनवारी भैया, आई हो? अब तो सरऊ अंदरवा आइन गए हो, अब का खोपड़िया बैठ जाबो तो का पहुँचबो? अरे बनवारी भैया, अरे मोमोज बना है? बना तो रहा दोस्त, पर अब का बताई। अरे ऐसन का होई गवा बनवारी भैया? भाई यही लाइक कलुआ धरिस, बस चट्ट से आए के थोड़ा से कुकुरवा जुठार दिहिस। लेकिन बड़के बप्पा। तै तो चुप रहे कलुआ, तू कुछ बोलेउ ना। लाए के धरे हो चट्ट से कुकुर जुठार दिहिस पट्ट से। बनवारी भैया, बुरा ना मानो तो हमरे लगी एक आइडिया है यार। आइडिया? कस आइडिया? हम तो कहत रहे न बनवारी भैया, जौने ओरिया कुकुरवा जुठार दिया है, वही ओरिया लाओ थोड़े से निकार दिया जाए, बाकी लाओ खाए लिया जाए। अरे सुखे, तोहरे बारे में जितना हम सुने रहे ना, तू वहू से 100 गुना बढ़ के हुओ दोस्त। तू पुरुष नाई हुओ दोस्त। पुरुष नाई होई तो का होई बनवारी भैया? अरे तू महापुरुष हो यार, महापुरुष। अरे बाप रे बाप, हम कही इनका हमरे अंदर के बात कस के पता चल गए। अरे बनवारी भैया, वैसे तो हम छुईत ना वाके, पर भौजी इतने प्यार से बनाइन है, हम ई सोचित है कि उनका मेहनतिया ना बेकार जाए। वही नाई बनाइन है, उनका मूड़ पिरात रहा। तो मोमोजवा तो हथवा से बनावे के रहा ना। अबे सुखे, बात पूर हो जाए दियो, उनका मूड़ पिरात रहा, धीरे धीरे हथवा पिराए लाग, तो अब का करें? तो बताओ, लतवा से बनाइन है, तो अब खाबो? अरे कौनो बात नाई बनवारी भैया, अरे भौजी के लतवा इतना साफ सुथरा रहत है ना, काहे से काम धाम करे तो वह कहूँ जाती नहीं, यही मुहारेन दुआरे रहत ही, तो कौनो फर्क नाई है यार। मान गए दोस्त, तू कितने गिरे इंसान हो। अरे बड़के बप्पा, जब हम इनका लेके आवत रहे ना, तो तीन चार ठो नलिया में खसक के गिर गए रहे, तो उन्हों को उठाए के धर दिया रहे यही पलेटवा में। लेकिन देखे में तो नाई लागत है। देखे में तो तुहू हरामखोर नहीं लागत हो जतना हो। हमें तो लागत है कि 2,500-3 हजार कमीना जब मरे होइहैं ना, तब तू पैदा भए हो। वैसे सुखे, तोहार मनई में तो गिनती नाई है। हजारों साल पहले जौन डायनासोर विलुप्त होए गा रहे ना, ओकर कमी नाई महसूस होए दियत हो यार दोस्त तुम। बनवारी भैया, जब तुहू आपन मुँह नहीं बनावत हो 90 इंच के, तब तो कौनो चमगादड़ से कम नहीं लागत हो। दुर्र रे दुर्र। तोहार साले इतना मजाल कि तू हमका दुरदुरावत हो। अरे नाई बनवारी भैया, ई कुकुरवा तोहार मोमोजवा खात रहा, वही का दुरदुराई थे। हो देखो, हो देखो, खाए ली, खाए ली। दूर, दूर, दूर। कौनो बात नहीं सुखे, तोहरे भाई पटीदार ले गए रे दोस्त। खाए लिए दियो यार, आज उन्हों के हियाँ। बनवारी भैया, यस ना कहो। केहू के वतने बेइज्जती करे के चाही, जतना खुद में सहे के क्षमता हुए। तू हमका हल्के में लियत हो? हम इतना बड़क के घर बनवाइत है ना। हाँ? अरिया अरिया घरा बनवाइत है, बिचवा में समुद्र, नहाए वहाए खाती। और आवे जाए के ताई कौन सुविधा है सुखे काका? अरे बेटवा, हवाई जहाज। काहे कि यही पार से वही पार जाए के होए ना, तो हवाई जहाज में बैठ के जाए के पड़े। वैसे अगर फेंके के ताई कौनो अवार्ड मिलत होत है ना, तोहरे इतना केहू फेंकिन ना पाइत है सुखे। जे कहावत है, बेटवा के नाम पावर हाउस और बाप मर गए अंधियारे में। एक और कहावत है बड़के बप्पा, बप्पा न मारिन चिरई और बेटवा तीरन बाज। हाँ तो और का, बाप इनके मर गए खपरा घर में, वही में दब के मर गए बेचारे, और ये ससुराऊ इतना बड़ा घर बनवावत है। गाँव भरे में हल्ला किए कि वो तो हार्ट अटैक होए गवा उनके। और गाँव वाले जनते नहीं हार्ट अटैक का है, कौने बीमारी के नाव है। हार्ट अटैक जानत हो कि का कहत है बनवारी भैया? अरे मुड़वा बहुत जोर जोर पिराई और पेटवा फूले लागी और गोड़वा ऐसे छटपटाई और मनई मिनटों में मर जाई। यही का हार्ट अटैक कहत है। या देखो ससुरऊ का, एमबीबीएस डॉक्टर भए हैं। अरे तोका अमेरिका वाले न उठाए ले जाए, अतने दिमागदार दिमाग दिया है, अतनी ज्यादा जानकारी है तोका। अरे जानकारी के तो कमी नाई है हमारे पास, बस खाली इस्तेमाल करे के ताई जगह नाई मिलत है। बड़के बप्पा, सुखे काका का तो जानकारी के कमी नाई है। अरे बड़के बप्पा, हम कोरोनावा में देखेन रहे, जौन मंदिरिया में जाओ तो लाग नहीं रहते, ओका का कहते, सैनिटाइजर, ओका सुखे काका चना मिर्च समझ के पिए लागे रहे। ओका पी डारिन और कहिन कि बहुत ऑटोमेटिक जमाना आए गवा हो, चना मिर्तिया मशीनिया से निकरे लाग। ये चीज नाई जानत हो कल्लू, कुकुर नहुआए बछिया नाई हुअत है। ये सरऊ जतने जानकार होइ जाए, लेकिन इनके अकिल और तमीज ना होई कहियो। अरे बनवारी भैया, अब हियाँ तो जुगाड़ लाग नाई, चली थे अब घूमत घूमत पुरबहा के हियाँ देखी जुगाड़ लाग जाए। अरे सुखे, अगर तू हमरे हंसत खेलत जिंदगी में आग लगइबो, तो हम तोका सर फंसावे दियब। अरे भैया लोग, हम बनवारी का झूठे झूठे बताएन कि पुरबहा किहाँ जाइत है। अब उनके पेटे में खाना ना पचे, आवत होइहैं पीछे न पीछे हमरे, देखत देखत कि हम कहाँ जाइत है। अरे भैया लोग, वीडियो अच्छा लगा होए तो वीडियो का लाइक कर दियो, चैनल का सब्सक्राइब कर दियो और एक प्यारा सा कमेंट करके जावा करो, काहे कि एक कमेंट वाला वीडियो आवे वाला है जिमा आप लोगन के नाव लिया जाए। तो कमेंट वाला वीडियो देखब ना भूलो, चैनल का सब्सक्राइब करब ना भूलो और कमेंटवा तो करिन दिहो।